गंगू। सारे मछरी मारे चला गए का? पता ना यार। अरे यार दादा, ई तो जैसे यार जामुन गुच्छा बे। बे, जैसे एकदम छेना वाला उजरका रसगुल्ला यार। का बा भैया? तोका कुछ कहत नहीं बे। मतलब भैया कहत नहीं, हमका कहत नहीं है, तोसी कहत नहीं है। क्या देख रहे हो? चलिए। चाल तो ऐसे चलता है, जैसे लगता है जयमाला तोहार दुल्हा इंतजार करता है। ए, चंदा मांगे निकला है। अरे तो यहाँ कहाँ मांगे? ईंटे से मांगे कि गली से मांगे हम? बहुत ज्यादा अंग्रेजी छांटता है। आदमी के पास चलो, चंदा मांगते हैं हम। ओके। आइए। देख के दरवाजा मारे, बताए देत ही। और कहो। का बा? तू सब घरे के अगवारे ना, पिछवारे काहे आया है? का करे यार, अगवारे कुकुर है। कुकुर है, तुहिन के लगता है उ ना? हाँ, जाई चबाए ले, चली सुई भोकवाई। का काम है? चंदा। हो, सुबह पहुँच जइहें पिए बरे चंदा। पिए बरे ना है। तो? नौटंकी करावत ही। नौटंकी? हाँ। कौने खुशी में हो? इनके गदेला भा है। कहो, इनके गदेला भा, इनके साथे ले घूमत, इनका आराम जरूरत है। कहो, नॉर्मल है गोथा ऑपरेशन से। हमरे नहीं भा है यार गदेला। तो? ए, नहीं तो कहा था यार। हमरे गदेला होए? तो केकरे भा हो? केका भा बताइए हो? अरे परिवारों में भा है। तो एस कहा यार परिवार में भा, तू तो कहता है इनके भा है। जौन बताएन तौन कहत ही। तो का काम है? चंदा यार, कहत तो ही। चंदा? हाँ। एक काम न करी? का? जैसे हमरे घरे से तख्ता ले जा और रिश्तेदार के लाइट आवे, ओका कह देत ही। एक बात बताए, हमका हुआँ सोआवे के ना है ना, समझे ना, हमका नौटंकी करा दो, हमारे बाहर कलाकार आवत हैं नेपाल से। नेपाल से आवत है? हाँ, हमें सब रसियन हैं। अरे यार, सोए बरे तख्तो ना देते, ऊपर नचिहैं तो। वो व्यवस्था कर ले, माल, माल। मतलब चंदे चाहिए? हाँ। एक काम करे, 500 का नोट है। हाँ, 500 बाद में दे दे, 500 कल चढ़ा दे। 500 बाद में ना देब। काहे? एमा से 21 रुपया लिख ले बस, हमार 479 रुपया लौटाए दे। अच्छा, एक मिनट। पकड़ा। 1000-1000 लागत है। तू चंदा मांगे निकरे, गुंडई करे हो? चंदा मांगे। का बाटे पहिने है ये? अरे, एक ही यार फैन मिल गया बहुत तगड़ा, उहे का होते यार, चांदी गिफ्ट दे है माला। कहो, चांदी की है ये? और का जानता है, एकदम पेवर चांदी है, पेवर। पेवर चांदी ना भाई, कुत्ता के चैन अटे। तो दिमाग खराब है का? तो आँख है बटन? आँख ना बटन, सही जगह पड़ा हुआ इसे। बताओ, बताओ, गिफ्ट दे है तो। जा, का लगा, तमा पैसो कब वापस करबे? साथे चल के चंदा मंगवावा, समझे कि ना? बहुत मेहनत करे का, नौटंकी जल्दी करावे के है आपकी। चला। चलो साथे आवा। भौजी, ए भौजी। कुछ करत न होई। अब जा देखियो अंदर बा। अरे तो फिर बोलावा ढंग के ना, तेज। और के ना तेज बोलाई? भौजी! हम तो कहते कि हमका लगत के वहाँ ना है। हाँ। एक बोरी आलू गायब कर दे। ये चंदा मांगे है, चोरी करे आया है? कहूँ वो तो पैसे मिले हमें। पैसे मिले, ले जा तू ही। के आ? हाँ भाई। कहाँ इनका पियक्कड़ के लिए आए है यार? अबहीं ना पिए ही यार। का काम है? बतावा। तो का हियाँ आए लिया एक आलू निकोले भी ना, तू ना बोल सकता है। उबाला हो निकोल देब। आलू बैठाए दो। काम का बा, ओका बतावा। चंदा मांगे आई ना। चंदा केथा कहे? नौटंकी। नौटंकी के चंदा? हाँ। हाँ। तो आज एक दिमाग खराब है, चली चंदा दे दी, जाए के पी पी नौटंकी करा अपने। उहे देखे चला आया, तो का मजा लेस मतलब है कि? हम नौटंकी नहीं देखित। ऑर्केस्ट्रा लड़की भाई। फालतू बकता ही ना यार, चंदा उंदा ना मिल पाए। अरे सुन बे, नेपाल के रसिया नहीं है। पागल हा का बे? का बे? रूस के रसियन होती, नेपाल के? अरे शो करे तो आ रही नेपाल में। नहीं तो ऐसा करा, बुलाए लिहा और बढ़िया वही रस में डूब मरा तीनों जने। तो चंदो देन पड़े, चाहे आवा नौटंकी देखे, चाहे जिन आवा। अरे यार, का जबरदस्ती है का, ना देब चंदा? सब देता है यार, तू काहे ना देबे? हम सबसे अलग ही ना। अरे यार, तोका पदवी जिन ज्यादा कोषाध्यक्ष के ना। ना, हमका कौनो अध्यक्ष के पदवी न चाही। चंदो देबे कि ना तू? कै दाएं कही, कै दाएं कही कि न देब। लेकिन अगर हुआँ देखाई है ना, तो मारा गिरा के मनई बन जाबे, हम बताउ देत ही। वो तू मार लेबे। मनई है हमरे पास चार पाँच ठी। के हमहू रहब साथे यार, जब चंदा नहीं बा त का करहूँ निचकाए पड़बे। 500 लौंडा मिलाए है, 500 नगद देहे है, 1000 देहे बा। अच्छा। हाँ, अब हमारा तख्ता है, लाइट है। का करी हम? अब पब्लिक इनका है पूरी देखे वाली हुआँ। इनके कौन पब्लिक, कितना पब्लिक इनके लगे है? इनका हल्के में लेता हो, हल्के में लेता है इनका। ओ यार, पेट टल्ली रहत हन, उनके पीछे पब्लिक कौन आए बतावा? इनके पास? हाँ। पूरा ठेका गैंग आवत है इनके पास। आ सकत हन भाई। दे अच्छा चंदा, चली यार। अरे यार, चंदा ना देबे यार, जा जा हियाँ से। अरे भौजी बोला, उनसे ले ले। अरे यार, कलम पकड़े पकड़े थक गा हाथ हमार, दे जल्दी लिखी हम। अच्छा, जाना कौनो तू पकड़ ले हथौड़ा ना, कलमी नहीं आ, ज्यादा बोला ना, बता देत ही। सबसे ज्यादा ताकत के में होत है? कलमे में होत है। कलमे में होत है। और हाथ देखा, घामे में जिन कह रहा। हाँ, नहीं, स्याही बह जी कोई। भौजी बुलाओ ना, इस ले लेब हम सभी। भौजी ओजी ना आए हैं। चला यार, जब न दइहें त का हुआ, फालतू इनके मुँहे लाग है तू। अब पिछोरा चल, भौजी ले लीजिए। चला। एक ही। इतनी देरी होइ गई, गए ना, आवत ना बाटे, तो ऐसन देर होत बाटे। का जानी का करत बाटेन। का हुआ बे? बिलाती कुकुर बैठा है बे। हाँ, बिलाती कुकुर है ना? पड़वा आटा बैठा है। पड़वा या? और का चिंते ना, बिलायती कुकुर बतावत है। चला फिर भौजी के लगा। भौजी, चंदा दे दे। केस चंदा? वह तो छोटकई बहनिया। कौन छोटकई बहनिया है? जौन काम करा है वह करे। नौटंकी कराव दी ना भौजी, वह चंदा दे दे। अच्छा, तोरे भैया निकल के गए, देहन नहीं? कहेन जा उन्हें ले ले। तो हम काम कमाए जात ही का? उन्हें ले बाटे, उन्हें दइये। नहीं तो उसी कहेन ले ले, 1000 दे दे, कहेन नहीं। बैगिया में रखे हैं, बताएं, वही बैगिया में बा, कहते जाके मांग ले, वहीं पीछे हैं। अच्छा। कहो ए। हाँ भैया। तोहका से कहाँ कहाँ हमू हमू चला। तोहका से कहे कि चंदा ना मिले, तो का करे हियाँ चला आया? अरे हमारे ये गणासा पाट है। गणासा पाट है? हाँ। पाट दे है? कहाँ दरेती मिलत हो की? दरेती से पाटा जात कि रेती से? अरे वह रेती दरेती बहन तो भाइन बहन, वह चाहिए हमका पाटेन भी नहीं। चुमारी ही निकल जा। चला। ना मिले चंदा यार। अरे भौजी दे दिया, तू काहे तकलीफ होता, पीछे मर जाता तू। तू इनका चंदा देबू? तू इन तो कहा है? हम कब कहे? कहत तो बाटन भाई, ये कहने 1000 रुपया दे दे। कौन कहिस है? यो नहीं। दिमाग खराब है? हैं? दिमाग खराब है, अच्छा। चल बे। चंदा चाहिए। चल बे, रहा, इनका देखब बाद में। ये पेट चला आवत हन, पता नहीं कहाँ से। ये सारे में इतना पियाऊ कहाँ दुई मिला ना कि अब वहीं लई जइहें और संझा कहीं सब पी के बैठा देंगे भट्ठा, कल फिर चंदा मांगिहें। मगर के तक मांगत रहेन चंदवा। नौटंकी, नौटंकी करइहें। अच्छा, तब तोरो गठि जाए। फालतू ना बोला, हम नौटंकी सौटंकी नहीं देखे जाई, ते कहीं नाम ना ले। हाँ, रतिया के गोल होत है। गोल ना होई तो लंबा होई तो बेटे, ठीक है। चल अच्छा, हिचा बहस ना कर। गया राम। हाँ दयाराम। एसी साले तई झगड़ा के जड़ हेरत बताई एक हम। कतो मिले तो इनका बताई फिर हम। हाँ। कहो पहले बतावा। हाँ? तोरे दूजरे में यार कैशियर के पैसा का है? अरे ये है ना यार। को तू कैशियर है? का भा? ए, जेबी में तोरे फूटी कौड़ी ना आ रहा, तू कैशियर बना टहरत है। यार, हमका हल्के में ना लेकर इस तरह, समझा? हाँ। बड़ी बड़ी कंपनी में लेके फोन करत है, "सर, रिचार्ज करवा लीजिए आप।" मुँह ये तंदूरी वाली भट्ठी है। आ तो हाँ, कैसे ना, जैसे लगत है साहब, टिपरे पेड़ मधु छत्ता लगा है। चला। का चाचा, कहाँ घूमत है? अरे तोरे अम्मा देइ कह रही हैं यार, आज बिहान करे हैं, कब दइहें? का? अरे नौटंकी कराते हुए चंदा। केके नौटंकिया है? तोर मइया गए। पूछ ले कब दइहें ओका। तोर मइया? हाँ, नई कंपनी बनी है बे। कब बा, बताया ना है? 25 तारीख बे। ठीक है। हाँ, पहुँचउबे का, आओ ले हमका तोरे घरे। अरे पहुँचा देब घरे तोरे। हाँ, नहीं अपने अम्मा कह दे, हम आग ले लेबे। कहो गंगू भाई, गंगू। सारे मछरी मारे चला गए का? पता ना यार। अरे यार दादा, ई तो जैसे यार जामुन गुच्छा बे। बे, जैसे एकदम छेना वाला उजरका रसगुल्ला यार। का बा भैया? तोका कुछ कहत नहीं बे। मतलब भैया कहत नहीं है, हमका कहत नहीं है, तोसी कहत नहीं है। जौन करे है, ओका पूछा पहले। ऐसे यार, हमरे बबुआ यार कहत है यार, इतना बड़ा हमका चांदी के चैन जिन द्या, जिन द्या, लेकिन ना मनिहैं यार, दे दे यार फालतू यार गरुआ था। और कहो तोरे बाबू रे, हमार 50,000 रुपया ले हैं हमरे बाबू से, कब दइहें ओका? ए, पहले तू अपना चड्ढी ले ले। काहे बे? कथरी वाले धागा से तू चड्ढी सीख पहिनत है। फालतू ना बोला, बता देते ही। मतलब ये देखते मन पोज बनावता, पहले पूछा जौन आया करे। के हो तू? हम अपने दीदी घरे आई, अपने जीजा के घरे आई। मतलब हियाँ तोरे पापा के मेहरारू के बिटिया हियाँ कीनी है। हाँ। मतलब तू अपने जीजा के मेहरारू के बहिन हू। हाँ, वो तो है ये, अपने जीजा घरे आई, अपने दीदी के। काहे तू इतना पूछत है? उहे सोचत है, तोका कबो देखे ना रहे है। तू देखबो जिन करा। कहत ही? हाँ, बोला। देबू? का? अरे चंदा, नौटंकी करावत ही हम सब। तो हमरे पास कहाँ है? कहाँ तोरे जीजा? घरे ना आए हैं। तो कहाँ है? अब पता नहीं कहाँ गा, हमका पता है कहाँ। लिख लेहु। चलो ठीक है, आपन नंबर बताओ। का दिमाग खराब है का यार? तू बीछी है, ज्यादा तेज है नंबर लिखे में। हम अपने जीजा के बताए देबे। नहीं, जीजा के ना बतावे का है। जीजा तोरे जनते ही तो उनका नंबर सेवे होए हमें कहो। हाँ। तब काहे मांगत हाँ? अरे पैसा लिखे का? पैसवा खातिर, चंदवा खातिर बतावत ही। जब हमारे जीजा आइहैं तो खुदे दे देइहैं। और तू नीचे से काहे के ऊपर तक लखत हाँ? अरे यह देखत ही टेरीकाटा क सूती आई। तोका काहे बहुत ज्यादा ध्यान है का मन? अरे हमका चिमनी बाती बनावे के है ना। चला अच्छा यार तू। चला यहाँ बता दो अपने जीजा, ठीक है? हाँ ठीक है, बता दो। नौटंकिया होए, आऊ देखे। नहीं, हम ना देखे आऊ। काहे? तू सबसे नंबर मांगत रहत है। अरे धुआं मंचू, अब तोहार नंबर थोड़ी मांगब हम। हुआं त बैठी रहबू, नौटंकी देखे खिखियाबू। चलो। ये यार देखे में नीक लागत रही बहुत। हाँ यार, बहुत जमत रही है। एकदम सही रही। एकदम सही रही। कहो। कहो बे। वो जौन चंदवा ना दे रहे ना आवत तो हैं। जौन तोका कह रहे याद आए ना? हाँ। चल तो। ए, रुक पहले। का बा यार? रुक। कपड़ा उतार। काहे? कपड़ा उतार का थी ना? काहे कहो? उतार पहले, काम है। का करती है तू? अरे यार, तू तो कह रहे झगड़ा के जड़ हेरे, तू वह जड़िए के हेरत रहे हम। कौन जड़ हो? हाँ? अरे कुछ ना यार भाई, मतलब पता लगा तोरे जुआ पड़ा है ना, वो 5 लाख के है। 5 लाख के जुआ? हाँ, शायद मेहरारू जुआ आऊ पड़ा तोरे। का हम देखत ही मेहरारू किया कि हम आया? अरे नहीं, वो मोटान होए ना, खून पे है, तगड़ा है। भैया तू जा हियाँ। बड़ा लंठ बाटा यार तू एकदम। यार तू इनका झगड़ा के जड़ है, हमको का पता, हम जाने नहीं लगे होए। हाँ, उनके कहे जड़िए जामा है ना, हम का कहे, मतलब रास्ता चले लड़ जाए के चाहिए तोका। तो पहले बतावे के चाही। अरे यार, तो का कहे झगड़ा के जड़ हेरे के मतलब का होत है? तो हम जाने यार, वो नहीं रहे जड़िए वो। इन्हें समझावा हो। हाँ, दिमाग कम है ना इनके। चला। कितना मतलब झगड़ा करे लागे चाही तोका। कितना इकट्ठा हुआ चंदवा नौटंकी जौन करावे के हमका? 1000-2000 इकट्ठा हो गया है। धैले हो ये नौटंकी फिर। के पैसे नहीं देता है। आओ चले। कहो गंगू भाई, रुका। का बा भैया? तोरे घरे गए रहे, तोरे सढ़ुआइन आए हैं। हाँ, आए तो हाँ भाई। माँगे यार, देबे न भई। का बे? नौटंकी करावती ना 25 तारीख को, चंदा माँगे गए रहे। हे भाई, बच गए भाई। काहे का? अरे यार, जे माँगत ना, ओसी उ आपे जौन आटे मोबाइल के नंबर दे देत है यार। अच्छा, नंबर दे देत ही? हाँ। यार, हमका सबक तो ना दिही। ए, का करता है यार तू हेमा? अरे यार, छुच्छे लीक है, हवा ढील करते, ऊ टाइट करते ही। अरे नहीं, छोड़ा यार, अबे पंचर बनवाए का उते यही अरे है। रुका रह बे यार, सही कर देबे, ढीला छुच्छी चुचुरा निकलत अरे यार, कसा दा, कसा द्याओ का? चला यार, तू जल्दी। ओ, तू चंदो दे दे भैया, लिख दे। ले। 200 रुपये लिख दे। 200 लिखे। अरे यार, तोका कहत ही, अबे जो ना पंचर बनवाए का आवत ही, मारे खोल दे। को तू कसत रहे, खोलत रहे? वाल सही है यार। अरे यार, अबे हम भाई यार पंचर बनवाए के अउते यही। वाल सही है, जइहें कैसे हियाँ से? हाँ यार, एक खेले न कीन हम। खेले न कीन। बड़ा पागल है बेचारू, तंग कर दिया घामे में अब। तू नमो लिखे? हाँ, लिखत है। गजब के मनई है यार, दे यार, हटा। ले से ले जाके लगा ले, हाँ? चला। सोचे रहे सड़ुआइन का घुमावे जाब, आज आगे बैठा है, मारे सब नाश कर दे है। आओ, चलबे? चला। चला। कितना दिहिस? 200।